देखा था, प्रधानी के राज है, नया कुर्सी पास कराए है। वही देखत रहे कब से। देखा तो बहुत स्टैंडर्ड कुर्सी पास कराए है। तो हम साहब दो ठी ऑर्डर दिए हैं, ऐसी कुर्सी आ जाए। ऐसे देखा तू ही काम करे। जैसे तोहार बियाह शादी भवा कि ना तोहार? अब नहीं भवा। अब बियाह शादी ना हो, बियाह शादी होए ना, तो ससुरारी अपने कह दिया कि पीढ़ा चौका दिन देंगे। ऐसे हम तोहे बनवा देब ऑर्डर देके। अरे सरवा, समझ ना यार, केका वोट देई? देखा प्रधनवा कहे रहा, ओटिया देवथा, ओटिया देबा तो तहार कॉलोनिया देखा पास करवा देबै। अब देखा प्रधान का पास कराए। अब देखा। अरे भैया, क्या भैया? और ठीक बात है भैया? हाँ भैया, ठीक भैया। का करता है ये बैठ के? कुछ ना यार, सोचत है कि सब दाम की देई। केका दे चाहत है तू? केका दे चाहत है? अरे यार, हमारे गाँव में प्रधान है नखी सोनल। हाँ, हाँ। हाँ, उन्हीं। उन्हीं देबा वोट? हाँ। अच्छा प्रधान का हो? हाँ, अच्छा प्रधान है, तो हमारे कॉलोनी में ना पास कराता है। ऐसे तो अच्छा हमरे सब के प्रधान है। के है? हमरे सब के एक है प्रधान है, उनका नाम मुँह से निकलत नाई बाटे। नाई तो बता देती, बहुत अच्छा प्रधान है। अगर कॉलोनी में तू कह दे तो कह देही, कोनो काम कह दे, अरे कुछ पैसा मदद कह दे, कर देन तुरंत। तब यो नाई कोठा से देबो करत ही। अरे यार, तोरे ओरी को अगर हम वोट तो बनाएंगे, जैसे कि जैसे कहा था। तब जानता है यार, गाँव में रह पर इज्जत पानी देन पड़े करके। अब जानता है ना, कि न कहीं यार, ओटियो ना लिए तो का कॉलोनी में पास करवाई। यही बिनु यार, अब जाती है अपने घर में पूछा तब। एक ही बात बताई तोका? अब आइन हमरो याद आइए, हमरे ओरी जानता है सोनल बेदर्दी है, बेदर्दी। हाँ, वो नहीं है ना हमरे ओरी प्रधान। बहुत अच्छा प्रधान है भाई, कोनो भी काम कर देब ना, हे लैट्रिन बनवाई दे, हे भाई ये नाली में पैसा बनवा दे, हे दे दे बाजे। हाँ ठीक बा, ठीक बा, बन जा, जा। अरे सर, हमरे ओरी के प्रधान बनाए, आखिर लैट्रिनो ना बनाए बा, हगे भी नहीं बा। बस। जानता ना हो का? अरे, लेकिन हमरे ओरी पैसा मांगने कारण 10 रुपये, अरे यार, पैसा वही ना आए बाटे, का करी है? तब तो सरवा सुरतिया खाए भी तू मांग लेत होई। और का? प्रधान ऐसे ना रह चाहिए। वाह। हाँ, तो हाँ, प्रधान से कोनो बगवा बनाए हो तो केहू ने अच्छे ही रहा। इनका, उनका दिया दे हैं सोनल के। हाँ। हाँ। हमरे ओरी बहुत अच्छा प्रधान है भाई, उनका तो हम हरदम वोट देब, मर जाब तब वोट देबै। बा यार, अब ये तो है, मानत है कॉलोनी कहते हैं कि जब वोट देबे तबे देबे ये तो कर। अब तो सारा सुनो, यहाँ बताई एक बात, यही जो देखा था ना, पार ला धीरे से तेल लगा ले, बहका के लिया सारे के। नहीं, पूरे गन्नी मिला दे, कहे, "तोका वोट दे, तोका वोट दे", पकड़ सारे गन्नी मिला तेल लगाई। सार अपने बहुत जनवावत है ना। बताया तार साथ हम दे दे, प्रधानवा हमार बहुत अच्छा है भाई। बे, अब अगर तो खोई तो ना, तो नहीं दे था, जो उनका नाम है इनका? सोनल बेदर्दी। अच्छा, सोनल बेदर्दी। वो नहीं देते यार सब। जानता है, ऐसा उठा है ना यार, भिखमंगा है, प्रधान थोड़ी ना, भिखमंगा है। भले सारे 5-5, 6-6 लाख रुपये कमात होंगी, लेकिन एक बात बा, प्रधानी बनाई के, जानता है, 5 साल, 5 साल बनता ना, 5 लाख, 10 लाख, मोटा मोटा पैसा कमात है, समझे नहीं? ये सब बात तो पहाड़ रखत हो यार प्रधान। उ तो कई महीने से बा, 4-5 महीने से बा यार, मैं ओरी के। 5 महीने तब ये तो सारे तब एक आध लाख करोड़ों रुपये छपत हो साहब। और का? और ये सरवा। एक दाई ये जानता सारे एक संडासो नहीं बना पावत गाँव में। जोन जानता संडासो जोन का कोई फार्मो जोन भर जाता है, फार्मो भर फार्म उराम भरे रहे, अपन का नोटिस उटिस आया है ना, उन्हें पूरी जगह गरे स्कूली में। जमा मकई का आया सर, तब ना देखते हम चल के। हाँ। प्रधान बहुत हरामी है। नहीं, प्रधानवा ना हरामी रहा, पैसवा आ रहा। प्रधानवा सर देखा, बदमाश ना यार, ऐसे देखा, रख ले। हाँ, चुप्पे से जेबन धइ लेस, बस सर, का कह जाता, अगर कहवा जब जीते रिपोर्ट लिखावे पड़े उनके नाम के। जब सर जीत जाए तब बस कहे, दारू पिए दे, दारू, दारू। न पोर धरे सब लालच मा जी, दारू पी लेही बस। हम तुहिन को वोट देब, तुहिन को वोट देब। हाँ, जब पी लेन तब अपने होश ना रखन केहू। हाँ, ई बात बाटे। अब जा, जा, अब हम जौन सब नसीबे लिखे बा यार, उहे होए ना। अब जान तान ना देंगे, कोनो बतिये ना बा यार। ऐसे संडासियो बनवा देन तब आओ। रोज के खेतन जाओ, कहीं नदी गाड़ू हाथ दे हैं हमें खेतन में। अंधेर चापे रहत है, दिखात उखात नाहीं। ई तो बात सही कहा था तू। अब जानता खेते में बोर हो गए बा, अब कहाँ जाब? अब जानता नदी में पानी आए ना, नदी में पलटी चली। जानता समस्या हो गई यार। बहुत। अरे जानता तब तो अगर ई गाँव रही अब ना, बहुत बेकार हो गया यार। तब तो हमरे सब गाँव में बछवा छुआवत है ना, हम सब पैसे 1 रुपये ना देती। का कह जात प्रधनवा दे और का करे वही कुल करत है, हम सब 1 रुपये ना देती। हमार से मन कहत था, प्रधनवा कहे, "भाई, कुछ पैसे लगाए दे।" हम सब कहती, "जाए दे भाई, प्रधनवा कुल करत है, तो कुछ लगाए दे।" अबे प्रधनवा सब वोटो देते, तब तो भाई तोरे पर हाथ, तोरे लिलगा, इनने कुल लिलगा के कुल बछवा छुआवत है, का कह जात है, ओ खाली सर कहे, "दादा, बछवा हाँके के रहा।" बस ये इंतेन सार बोल दे, बस काम कर लेता है। तब वो, तब वो पैसे को लिया रे, कतौ यहीं पास में छोड़ के। अब आवे दिखा दे, तब वही पूछी, कहे, "प्रधान यार, तू गाँव प्रधान है यार, ना करे तब बनवा यार, लाटरिन वाटरिन।" ना पर चूतिया बनाए, हमरे से नहीं प्रधान थोड़ी न भाई। वो सर बहुत बड़ा, बहुत बड़ा, बहुत बड़ा कुकुर हवे सर। का कही? यार, इधर कहा मैं ना कहीं जाए तो उनका रोटी नहीं देबे। कमल पे सीधा छापा बैसू। ऐसे? हाँ, नहीं तो। सही, हम तो भाई कमल पे ना देबे। सुना, अगर हमार प्रधान सही ना रहत तो महू भाई कमल पे देती। बात सही कहा था कि नहीं? ऐसे जो कनमा सोनल। हाँ। हमरे गाँव प्रधान है। हाँ, हाँ। ओका पर कनमा है, फूलचंद देवी देहे हैं। फूलचंद देवी? हाँ, फूलचंद देवी कतनी वोट दी है। अब लाटरिन वाटरिन कुल बनौते नहीं, कहू दे न वोट दे उनका। देबै जिनकर। हाँ, बताओ तो, जदि कमल पे ऐसे छाप देब ना, मरे पैसा ना, राशन वासन मरे का है, बताओ और तो। का? इनका ठेहुन दे, भेज खाली कर ला। हाँ, ना, बताओ तो है। ओकरे बाके नहीं ना आए कि चल भाई, तोको ठेका दारू देवा दी, आऊ करा दी, दारू ये ना करा दी। पीते यार, ये बतीब। हाँ। ना। नहीं यार। बहुत सही में? नहीं। हम कहा सारा ये था तू। नहीं यार, हम कुछ नहीं खाई यार। गुटखा या कि सुपड़ियो ना भाई यार। तब सराऊ, ई का ले रहा है? ई का? खैनिया ऐसे का, ऐसे? हम देखे हैं, ऐसे जन। का सरऊ अरिया अड़वा में गपर गपर करता है? कुछ ना यार, बुलबा है नहीं यार, तो हम उसे उठा है यार। ये मसाला है, कुछ ना यार, पढ़े आओ तू रे। मसाला नहीं हो। का लिखा यार, अब अच्छा। फारा जी, फारा जी, फारा जी ने देख ला, ये देख ला। आ लिखे बा, आ, आ, आ। पढ़े ना यार, तू बुढ़वा। अरे सारे तै, हाँ, सर, सारे चल तोरे बाउर बताई, सारे, सरऊ। हाँ, सर, पढ़े आओ, सर, का लिखा बा, अरे, जंजीरा, अरे। तू, जंजीरा हो, जंजीरा, देख, हाँ, देख, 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 देख। जंजीरा। अरे का लिखा बा? हाँ, रुक, आ मत करा। ससुमाती, अखिन उठे उन पेलब ने। देखा, उठे ना पेला बाटे। देखा पहले, देखा। पहले देखो सर, हाँ, पहले दिखाओ। हाँ, दिखाओ। कहाँ दिखाओ, दिखाओ? हाँ, दिखाओ। दिखाओ। हाँ। जंजीरा, जंजीरा। कहाँ दिखाओ, दिखाओ? ए, कहाँ? हरी चापे बा, हरी चापे बा। अब ये चापे दिखाओ खाए। आ देखा सर, देखा, देख सारे। बाबू बती बा। हाँ, बताइए रे। बताओ बे। हाँ, हाँ। तो ना तो कसम मर जाबे सारे ते। ये सब मत जाए रे। सासू, मसाला खा, उठाओ। चलो तो मिर्गी उर्गी नहीं आवत यार। चप्पल सुना देखी नाश्ता मार दिया, हमें ऊपर इंजाम है। ये साल, कब यार तू ये कहाँ गिर गया यार? अरे यार, हम तू ऐसे ढकेल उकेल दे तो हमरे चक्कर आ यार, गई। तू मुझे में माटी, माटी लग गई यार। लागत कोनो सारे ढकेल दे। कहीं सारे मेरे साथे रहे। अरे सर, हम चल के रवान कर रहे। बताओ तो, उहीं गए रहे, उहीं उठा में कान वहाँ ससुई में। ते ढकेल तू का सारे बेहोश में गिर हुई नहीं आओ सारे तू रे। अरे यार, ए भाई, ए, तो सच ना रहबे यार हम। हमरे चक्कर आवत है यार। चक्कर आवत का बे यार? तू तो बीत बात बगा। हाँ, अब हम मरू जब साथ तू कहबा तो हमका लिए चला, हमका लिए चला, हटा। जात ही। अरे साला। तो सर चला है। कहा ना सरवा, ये मैं ना चापेस का? मैं ऐसा लगता ही है, ये साथ चापे बाटे। अबे हमरे देखा यार लाग बा। और दर्द कर, अरे यार, बहुत दर्द करत है। सार वैसे चाप दे बाटे, माटी ओटी झार ले, हमरे सर्दी जना सार जानिस ना, हमरे मिर्गी आई आवत, और सही में हमरे मिर्गी आवत। चल, लेकिन यार, ये रे, अरे सरवा, पैसवा जोन रखे रहे, वो सार निकाल लेस। अरे सरवा, मार देस, हमरे बेहोश होइगे, मिर्गिया आइगे, सार पैसवा लइ चला गया यार। जा सारे के पैसे वैसे जोन गिर गई, चुरा चुरा लेस। अरे सरवा, हमार प्रधनवा बोलाए रहा। आ वहीं जाई जल्दी यार, इनकरे सारे, ई सारे नंदुआ सारे के बातें में बच के जात है हम भाई। प्रधान, ए प्रधान, प्रधनवा सरवा सुनता ही ना, बहिर ओहिर बा का? एका कब्बे बोलावत हई। प्रधान! ए आया हो। हाँ भाई, जय राम। जय राम, जय राम। और निखिल? और ठीक बाटइ। कहाँ से लौटा है यार? कतौ ना, ऐसे गउँवा में लौटा है। देखा था, प्रधानी के राजा नया कुर्सी पास कराए है। वही देखत रहे कब्बे से। देखा तो बहुत स्टैंडर्ड कुर्सी पास कराए है। तो हम साहब दो ठी ऑर्डर दिए है, ऐसी कुर्सी आ जाए, ऐसे देखा तू ही काम करे। जैसे तोहार बियाह शादी भवा कि ना तोहार? अब नहीं भवा। अब बियाह शादी ना हो, बियाह शादी होए ना तो ससुरारी अपने कह दिए तो पीढ़ा चौका जिन देंगे। ऐसे हम तोहें बनवा देब ऑर्डर दे के। ई जाना था चूल्हा चौकी काम करे और तोहें बैठहू काम करे। देखा अब एका ऐसे ऐसे जोड़ लिहे एका आराम से बैठ जा। हाँ बोला, का समस्या रहा तोहार, केथा बिना आया तू? कहत रहे ने, जौन दुअरवा हमार नाई बाटे, हाँ। दुअरिये से एक रास्ता बनवा देता, पास करवा देता, सही रहते। वो रास्ता तोहरे किहाँ ना आइगे बा? नहीं। तो का वो दू चक्का ले आउबो, चार चक्का ले आउबो, ट्रक ले आउबो? अरे कुल आए जाए, गाड़ी ओड़ी, चार चक्का उक्का कुल जाए ना। जगहिया केकर है? जगहिया बाटे पड़ोसी के। जाना तो पड़ोसी वाले में हाथ ना लगाए था। कहाँ जानत है? जितना पड़ोसी हैं भोसड़िया वाले, जितना जेकर जेकर पड़ोसी है ना, कुल सारे जरत हैं देख के। ये तो गैन उनकर पास कराए लिहन, वो गैन उनकर पास कराए लिहन, वो गैन उनकर पास कराए लिहन। ई तो बात सही है भाई, पड़ोसिये सारे महा कुकुर हैं, माने पड़े। उनसे तोहार जगह होगा बा ना? हाँ। तोहार जगह होगा बा ना? हाँ। खाली खड़ंजे पार करावे के रास्ते? हाँ, रास्ता पार करावे। कहत हई, पास तो होइ जाए तोहार खड़ंजवा। बनवाए दी। एकदम पीस बढ़िया से एकदम चमकीला माटी ओटी लगवाए दे, मस्त एकदम ईंटा ऊँटा बिछवाए दे, बढ़िया होइ जाए। लेकिन जाना था, ओका भी खर्चा लागल। वो तुमका मिल जाए, ओका टेंशन कबो जिन लिया, जैसे तुम्हार बनवा दिए ना, तो कम लिया धीरे धीरे, तो कर दे दे। वो वाला व्यवस्था किया है ना? हाँ, वो कर दे, जो कर दे। हाँ, ठीक। हाँ, अगर इतना कह देबो ना, तोहार पास कराई देबा, वैसे छुट्टी है बचाए के अच्छी। तो कराए दे हमारे पास, लेकिन तोका एक बात बताए दे रहा। हाँ। एक लड़किया मिला रहा, कहा था ना? कहाँ मिला रहा? यही रास्तवा में। रास्तवा में मिले से हम ओकर जराम उराम करे, हाथ उथ मिलाए। बहुत अच्छा लड़किया रहा। ओकर नाम कुछ आनंद होई, हाँ, मिले रहा। ओका कहे सर ऐसे ऐसे पर मजबूरी पर। आनंद लड़कवा पातर के बा, गोल भटियारा है क्या सरवा? हाँ, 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 वैसे ही बाटइ। हाँ। चप्पल वप्पल सही पहने थे। हाँ, मिला रहा, उल्टा चप्पल पहने तो सीधा ना पहने, तो जैसे उनसे चप्पल ऐसे पहने है ना, हाँ। तो सरवा ऐसे चप्पल पहने था, ऐसे। पता नहीं सरवा कैसे पहन लेते, पहन लेते। पता नहीं भाई यार, दूसर के रहा तो का बताएं तो है। हाथ हमार प्रधनवा बहुत लंठ रहते। कोनो सरवा ना, कोनो, अरे, लोन वोन जैसे खर्चा पानी कुछ देवे ना कर, सरवा सुरतिया भी तो पैसा मांग लेत है। बहुत बुराई करता हो। का नाम बताया रहन प्रधान की? सोनल बताया। सोनल नाम बताया रहन? हाँ। लागत है हमें सीएम योगी से बात करे के पड़े, मोदी से। तबे काम होए उनकर। हाँ, हाँ। उन्हों के रास्ता वास्ता ना पास हो तो ये बतावा, हमरे एक चीज समझ में ना आवता, आखिर जनता के भरोसे हमसे है ही ना। हाँ। तोहरे से भरोसे है ही ना। अगर तोहार साइड में देखा कि केकर, केकर देखा बतावा। हाँ। भाई, जब तोसे से हाथ गोड़ जोड़े हैं, वोट मांगे हैं, तो से हमार भला की है, हमरा फर्ज बना था तोहार भला होई। कौन ऐसन सरवा प्रधान निकल गया, का बताई, एकदम दुष्ट रहा था, नीच रहा साला एकदम। दुष्ट नीच कुल होए सार। बतावा, जनता के वोट ले खात हैं और जनता जितावत है उन्हें, 5 साल के कुर्सी जनता देवावत है, गांव के लोग देवावत हैं, ओकरे बारे में ना सोचत हन, भलाई ना सोचत हन। 5 साल से पहले ही रहा, 5 साल होई गए ओकर प्रधान बने, प्रधान ही चला था, प्रधान ही बा। हाँ, जैसे 5 साल जोड़ ला पैसे, सारे मजे बने हुए थे। पैसा तो आम बात है यार, लेकिन हम जनता को पीछे परेशान है ना। वो कहा? बतावा, ना रास्ता पास कराए है, ना खड़ंजा, ना कॉलोनी सालोनी कुछ बतावत है, कुछ पास ही कराए है, तो कैसन प्रधान है यार? जनता मूर्ख है, काम करेगा वहाँ के? जाए के एक बार कह दिया, देखिए ना। उनके गाँव वाले जितना है ना, हमें वोट देंगे। हमें। हमार नाम है सोनल बेदर्दी। हमें वोट देंगे, पूरा एकदम खलमंडल मचाई दी। फिर प्रधानी खड़ा होत है यहाँ। फिर झटक के जैसे यहाँ साल विकास भा तो आप तक ना, वैसे फिर हर साल विकास करब हम। ठीक बाटे, तब तो हम प्रधान, प्रधान से बीडीसी, बीडीसी से एकरे बाद मुख्यमंत्री आदित्यनाथ योगी के लगे पहुंच जाए। और हमेशा देखब अपने जनता के, अपनी प्रजा के, सबके देखत रहब। ठीक बाटे, जा मुंशी का ये बतावा, जब से हम जीते हई, तू हमरे घरे तहान आए ना, हमार लड़के ही है। हाँ। कवन तोहरे गाँव में कवन ऐसन दिक्कत आई के? कौनो दिक्कत भई हमरे रहत में, जब से हम प्रधानी जीते हई? हाँ। कौनो दिक्कत आई? न तोहार रास्ता रुका, न खड़ंजा रुका, न तोहार नल रुका, न तोहार लैट्रिन बाथरूम रुका। जहाँ तक हो सकत बा, जहाँ तक उद्यम बा, सरकार के पैसा नाहीं आवत बा, लेकिन सोनल बेदर्दी आपन पैसा पहले फेंक देत है। हाँ। अपने जनता के लिए ना, अपनी भलाई के लिए ना। हाँ, ठीक बाटे, तो हम जाते हैं, उसी कह देबे, जा। हमार गाँव के हमरे चाचा, चाची, दादा, दादी सब खुश ही न रही, भैया लोग खुश ही न रही, जे हमें जितावत हैं, हमरे खुश रहे का मतलब है? हाँ, तो हम जाती हैं, नमस्ते। चला, ठीक बा, जय राम, जय राम। बतावा, ऐसन ऐसन प्रधान हैं, कहो, जनता के वोट से हम जीतत है, जनता हमें जितावत है, ई कुर्सी बैठावत है, ई कुर्सी पे। ये अपना शौक पूर होई, वही संगे संगे पूरा गांव के शौक पूर होई। लेकिन ऐसन ऐसन प्रधान दुष्ट निकल गए हैं, का बताई। यही के नाते ना पब्लिक केहू के ऊपर जितना हमरे गांव के लोग देखत हैं, यही के नाते हम आज तक भैया इतना होई कि भगवान के कृपा से, प्रभु श्री राम के कृपा से कभऊ आज तक हमें केहू गारी ना दिहस। जब हम सोचे पब्लिक के भलाई में सोचे हैं। भैया, आप सब अपने घरे परिवार फैमिली में खुश रहा भैया, मस्त रहा। और ये वीडियो खाली एंटरटेनमेंट के लिए बनाए हैं भैया, अगर अच्छा लगे ना तो लाइक किया, कमेंट किया, चैनल के सब्सक्राइब किया। खाली एक कि हमारे निर्माण रहा कि मतलब गांव के प्रधान के का करे के बा, का नाई करे के बा, वो उद्देश्य के हम लेके आए हैं ये वीडियो। और आप लोग आपन आशीर्वाद, प्यार, दुलार, सपोर्ट खूब ऐसे देत रहा भैया। मैं अपने छोट भाई सोनल बेदर्दी का ऐसे सपोर्ट करत रहा। और चैनल पे अगर पहली दाईं आए हैं भैया, और हम जानत है कि हमारी वीडियो तो हम देखत है, दूसर केउ नाई देखत बा, तू देखत है, हमार बड़ भाई, चाचा, चाची, भैया, भौजी सब देखत है, तो ललका हुआ घंटी के बटनिया ऐसे उठवा दे, दबा दिया, सब्सक्राइब कर दिया। फिर मिलेंगे नेक्स्ट वीडियो में, जैसन हो बता। और पार्ट 2 के लिए बहुत जल्दी कमेंट किया भैया, पिन कह दे, जैसन हो फिर बता।